आइए भैया ससुरारी हम। आइए भाई। अरे सरवा रुकत ना है यार। अरे रोका। ससुरारी आए यहाँ तो कुछ समझता ना है जैसे। हमार गड़ियो ससुरी सोचत भागे। अरे जेके दू दू ठे जेकरे सरहज रहे, हाँ। ऊ के टेंशन। दो सरहज हैं तोहरे। अरे, हमार जीजा आइ गएन का? चली पानी उनी देई। का यार सन्यासी? हाँ यार। तू तो कहत रहा भैया, हम दो ठे सरहज हैं तोहरे। और एक्को देखाते ना, केहू घरे दुआरे तोहरे लगे देखाते ना, का झूठे डिंगत रहा का भाई? नहीं यार, सरहजिए तो हमरे दू ठे हैं। जीजा का वजिया लागत बा। आज देखी। बड़ी टाप टाप सरहज हैं हमार। अब बैठ जा, अब अइबे करिहें राजू। देख लेते तोहार। तू न होता तब तक हम घरे में घुसुरी होइत और का। हाँ, बात तो सही कहत है, लेकिन अरे जीजा, नमस्ते। अरे नमस्ते, नमस्ते। और कैसे बाटा? अरे नमस्ते, नमस्ते। और बताएं, आप कैसे हैं? ये हमार बड़की सरहज है, नहीं हमार छोटकी सरहज है। हाँ। टाप टाप है ले। और जीजा कैसे बाटा? दीदी कहाँ बाटिन? दीदी घरे हैं। दीदी के ना लिए का आया? नहीं का। अकेला ही चला आयन है। हाँ? तो कह रहा दीदी के लिए। अच्छा, हे जीजा, बैठा, हम तुरंत पानी लेके आवत हई। ठीक है, लेके आवा। जाते जीजा, पानी लेके आवत है। आवा। तो ओ यार, हम तो सोचे मजाक करता। दूनो सरहज देखा कितना मानत हईन, ऐसन सरहज केहू कहीं। हम तो यार सोचे तो डिंगा था खाली, लेकिन प्यार। राजू, एक जान ला कि पहिले तो इन्हें एक में रही हैं, हाँ, हाँ। ले अब अलगे अलगे होई हैं। अलगाई गई? हाँ, अब अलगे हैं, लेकिन देखा तो मानत उतने हैं भाई। अरे यार, एक तो कितना बताई मानत है, हम समझी न पावत है, इतना मानत है। का समझत है? बहुत मान बे यार तोहार। हाँ, राजू, तब तो हम रोज रोज ससुरारी पहुँचा रही थे, नहीं मेहरारू छोड़ के का करे हम आई थी यहाँ। त कौनो मतलब तो ऐसा ना है, जौन पहुँचे रहा हो। हाँ, ससुर नहीं के। ला जीजा पानी। ला जीजा पानी। अरे। हाँ? ए जीजा, हम आरओ के पानी लेके आल हई। हे जीजा, हम बिसलेरी के पानी लेके आई हई। ए जीजा, हमार पानी पिया। ए जीजा, हमार पानी पिया। देखा जीजा, हम बहुत प्यार से लेके आल हई, तो हमार बात माने के पड़े। सम्मान, सम्मान से पानी ले आई है। अरे, ते का जाने, हमहू पुश्तून काम गंधात है। ए, चुप रहा तू। ए जीजा, ला पानी पिया। ला जीजा, पानी पिया। ए जीजा, पिया पानी हमार। जीजा, हमार पानी पिया। हे जीजा, अगर हमार पानी, तू चुप रहो। हे जीजा, अगर हमार पानी न पीबा, तो हम तोहसे नाराज। जीजा, हमार पानी न पीबा, हम तोहसे बोलबे। ऐसा ना, ना, सुना, हे सरहज लोग, हमन लोगन आवत रहे बिसलरी के पानी ठंडा ठंडा पिए, पियास तनिको ना बाटे। अरे जीजा, हम आरओ पानी लेके आल हई। ई बतावा, जब टंकिया में जगहिये ना बाने, तनिको ना हो जगह। अच्छा, जीजा, जाए दने, हम एकदम अदरक वाला कड़क चाय बनाई के लियावत हई। अब हइये। हे जीजा, हे जीजा, जाते ही ना, हम इलायची वाला चाय बना के लियावत हई। चला, ठीक। नंबर एक। ठीक है। देख, चाय बनावा गई है। का रे? पियास हमरे लाग बाटे, पठाई दिया घर में पानी। अबे सारे ना पठाई, तब दूनों देखते, दूनों हमरे मुँह में पेल दे दिन, तो मर न जाई सरऊ, कैसे पानी पी? एक एक पिए तो एक हम पी ले हो। अबे देत रहे, कई बारी छटक ना आके कहा तो तुम्हें हम ना जानी। ये सरहज बहुत बखानत रहा, सरहज है। पागल आदमी का। तब झूठे ले आ रहे, बेइज्जत करेगा। बैठ सारे, अब चाय आओ तो चाय पिए। अपन चाय तू पिए। हैं? हाँ, जा पिए, हम चला जाओ घरे अपने। जो सारे, जो। हाँ। तोके पता न कहाँ सारे हम लिया के चला आए। ससुर पियास तो हमरो लाग बा, लेकिन का करी हम? चला अब चाय लेके आए, चाय पियब चाप के हमहूँ। हाँ, उ अदरक वाली बनावे गईल है, उ कड़क चाय बनावे गईल है। का मजेदार रहे, दूनो सरहज चाय पी। ला जीजा चाय। अरे जे लाओ हम। अरे मोरी माई, माई। हई रड़वा जरते लेके आइल का? ला जा, एकदम बढ़िया चाय लेके आइल है। अरे, अरे पकड़ा जा भाई। जरा था। एकदम अदरक वाला कड़क, इलायची डाल के, काली मिर्च, कुल चीज डाल के लेके आइल है। खाली अदरक, हम इलायची वाला डाले हैं। हाँ, पी। हे जीजा, नहीं जीजा, हमार चाय तोहे पी। हे जीजा, अगर हमार चाय न पीबा, तोहे हमार, हमरे जवानी कसम। अरे, तोहरे जवानी पे तो हम फिदा है, सरहज, लियाओ, पिए, पिए। हे जीजा, अगर हमार चाय न पीबा ना, तोहका हमरे मोटाई कसम। अरे, तोहरे मोटाई पे तो हम फिदा है, रोज हे रहो, शांत रहो। का मारू है? हाँ? देखत है जीजा, केतनी मनबढ़ बा, रड़वा मार दे तुमका। देखा जीजा, हे जीजा, पिया तू फटाफट। हे जीजा, तू मत पिया। अरे, हाथ जरत हो, हाथ जरत हो। ला, हम फूक देते हैं, ला। ऐसा धा डब्बा हम जुड़वा के पी ले। ला, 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 हम फूके। नहीं जीजा, अबहीं पिया हमार। पिया। हम एकदम जुड़वा के लेके आल है, देखा, हमार एकदम नॉर्मल बा। नहीं है जीजा, रुका, हम जुड़वावत है। हे जीजा, कुकुरिया गइल जब ले, तबले एक घोट मार ला हमार चहिया। बहुत जरत हउवे। हाँ, जीजा। पिया, पिया। जीजा ला, हम जुड़वाई के लेके आई ही। हाँ? हाँ, जुड़वाई के लेके आई। हाँ, तो हट। हे जीजा, कसम हो तोहरे मेहरारू के, अगर न पीबा हम दीदी से चुगली करब कि रड़वा खाते पिए रहे। हे जीजा, अगर न पीबा तोहरे दीदी कसम हो। अइसन हो, हम आवत रहे ना, तो तोहरे ससुर, अच्छा, अच्छा। हमार ससुर, हाँ। मतलब तोहार बुढ़ऊ, अच्छा। वही मिलियन बजरिया में हमें चाय पियाए देहन। अच्छा। हाँ, हाला हे अपन अपन चहिया धइ दे जा, अपन बाद में पी लेब ना। अच्छा, ठीक बा। हे जीजा, तू आराम से बैठा ने, हम तोहे पनीर और पूड़ी बनाए तुरंत लइके आवत हई। हे जीजा, चला आराम से तोहे बोरा बिछाई के बैठा, मुर्गा और चावल रोटी बनाए अरे राम रे राम। सरवा हम ससुरारी आए है, बल्कि इन्हें दुनो एक में रही तो ठीक रहा। हाँ, कम से कम दुनो प्रेम से बतियावत रही ससुरी। एक्के मिली लइके आवे, जौन लइके आवे, उ खाना लियावे, तू पानी लियावे, उ गुड़ लियावे, तू चीनी लियावे। लेकिन ससुर कही, ये तो इन्हें दुनो हमें सरवा भूखो लाग बा, पानी ना पी पाए, पुजरिया भाग गए। चाय आने लइके आइल, चहिया दुनो को महकत रहा। एक मिली कहा तो हमरे जवानी के कसम, एक मिली कहा तो मोटाई के कसम। एन्ने जवनिया मोटइया पे तो हम फिदा हई। हैं, नए ससुर नरकटई हमार मेहरारू के मेहरारू पूछत। सरवा सबेरे से चुरत हई, अब खाना के बारी आइल हो। चला जौन पहिले लइके आई, वही चापब, चाप के चल देब की। नहीं ससुर के बाद तनिको लेट करब ना, तो उ कही हमार ला, तो उ कही हमार ला, उ कही हमार खा, उ कही हमार खा। सबसे बढ़िया हो कि हम चाप लेब पहिले। हे जीजा। जीजा, चला। आय? ए जीजा, हम एकदम घियम पूरी छान के आल हई। हे जीजा, चला हम मुर्गा चावल रोटी बनाई। ए, छोड़ा, पहिले हम आल हई, ला। नहीं, तू छोड़ा। जीजा हमरी ओरी खाई है। जीजा हमरी ओरी। ए जीजा, चला हमरी ओरी खाई ले, जाना कि ना? अगर हमरी ओरी ना खाई ला जीजा ने, चला जीजा हमरी ओरी खाई ला। हे रड़ऊ, हमरी ओरी खाई है। छोड़ दो। अरे कहत है जीजा हमरी ओरी खाई है। कहा दे, चला हमरी ओरी खाई है। ए जीजा, एकरी ओरी जिन खाया, ई नशा वाली गोली मिलावत है। जीजा, एकरी ओरी जी, एकदम अपने मत में कैले। ए जीजा, ई मंतर मार के खियावत है ना, अपने बस में कैले नहीं तो लजाई जा बजाना, चला हमरी ओरी खाई ले। चला जीजा। अरे छोड़ रहा। अरे कहत है छोड़ दी है। अरे कहत है छोड़ दी है। अरे माई रे। जीजा, सड़लका शर्टवा पहिन के आए रहेन का? अरे मोरी माई, भाई जने हमार ससुर देखेन तो हमार जियरा ले लीहें। जीजा जाए तेल लेवे। अरे माई। अरे जीजा, तो जीजा तो कलरवा ही उचरिया। अरे जीजा, फटाही शर्टवा पहिन के आए रहेन का? अरे बहिनी, चला मार बुढ़वा देखे भाई, चार गाली दे। भाई हो। ससुर कवा, कोई ज्यादा ससुरारी बोलने की इज्जत होते हमार। ये तो सरवा छेद होई कैसे? बाबू, मोबाइलिया सरवा हमार पुजरिया लइके चला गए। कैसे जाई हम घरे?